गोड़वा ना लागत है यार। मैं तो लोग ना बा का यार? कहाँ गए लड़कवन? अरे लौटो, खाना वाना खाओ, ले जाए कचरिया पहुँचाए आए। हाँ, लड़के कहाँ गए? अरे जाए पहुँचाए, 2 बजे वाला है। बहनी बिटिया के बात है, खिचड़ी 4 बजे पहले पहुँचे चाहिए ना। 10-12 घंटा का रास्ता है, 2 बजता है। लड़के को ना है ना भिजवा दे, गाड़ी चला जा। अब बुढ़ापा मनई जाके कितना चलाउब हम? हाँ? चल, तो धीरे धीरे पहुँच जाबे। अगर चोर चमार रास्ता बिरास्ता न लागन तो चाह पानी करत जा धीरे धीरे। गठरिया ना उठत है, कैसे जाए रे? लड़के कहाँ गए, ना रखा कहाँ? तो भगवती गार्डन दिखाते ना है ना, चश्मो ना रुकत है, अहियारो हो जात है। बुढ़ापा मनई। और दादा, कहाँ जात हा? दादा के बाप, कहाँ रहा है? टोके आ गया। हम का टोकत ही? का तो कहाँ जात हा? कस परेशान है, गठरी 2 कुंटल गठरी बा, मड़ई बहे ना निकरत है, हिलत काँपत गिर गिर पड़त है। कपड़े से के खड़ी कर हमारे? हम खड़ी करते हैं। हाँ। लादा। हमारे लादे? साइकिल पकड़ लेवे कि ना? अच्छा जा। हमका दिखावा बहुत कम कर भैया हो। अरे, अरे, साइकिल या बा, या बा, या। कहाँ? या बा, या। तू का रहा, धरा दे, 100 रुपया का थरिया यार। धरा। ए, अरे यार। का बा रे? अपने ऊपर बहा दे, हाँ। अरे यार। तो का बतावा चाहे ना यार। पिछुआ है, या बा। मड़िया पे? पिछुआ रखा तो का कहा दी दिखा ना, लाउन रख दी ना सुनाता है। तोरे नालायक बेटवा कहाँ मिले? बांध, बांध, बांध। हाँ। दढ़ियो ना खजुआत है, ना ओखियाँ बनवा ले। बहुत ज्यादा का? बस कर, धुरिया फूट जाए सब। का ले धूड़ी? धूड़ी चलवा बा, चाउर गोहूँ बा। हटा फिर। कहाँ फंसाएगा? अरे फंसाओ, कहाँ फंसाओ? ले। कौन में चली? हमका का पता? चलबे कहूँ? हम ना जाब जा। हाँ। बहुत दूर है। चलते हैं फिर हम। चला। चलते हैं। चलते ही। चलते ही। चलते ही। चला, चला। अरे, साइकिल हम जाता तो ना। बोरवा के 3.5 कुंटल गठरी बा यार। चलता ही अब। चला। गोड़वा ना लागत है यार। मैं तो लोग ना बा का यार? कहो धरौनी दादा, ये सड़किया गया है दादा। दादा बोलता ना यहाँ। दादा, हमका धरौली जाए के है। हाँ, ये यार धरौली। हमका मौर्य बस्ती में जाए के है। ये ना हम बता सके। हाँ। हाँ। पाल चक्की जानते हैं? मौर्य बस्ती, हाँ, वहीं आगे पड़े, ऐसी जाया। अच्छा। और फिर अंदर से घूमे। हाँ। और नहीं तो वहाँ से घूमे। हाँ। ऐसे चला जाए सीधे। पार चक्की अंत है? हाँ, हाँ, कोई बा। अच्छा, अच्छा। चला, ठीक है दादा, जय राम दादा। जय राम। जय भगवान हरिहरा बाबा, पार कर दे हरिहरा बाबा। जा, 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 जा। जरूर भूख जा। चलिए, अब चाय पानी कर लिए, चली भैया। का हो गुरुजी, चाय वाय मिले? का घोंटा कहा यार? चाहिए घोंटा कहा? कै रुपया चाय देत है भैया? अरे दुनिया में बहुत कुछ चलती बा। कुल्हड़वा बहुत लंबा लंबा रखे है। ई 5, चाहिए 2 रुपये वाली ना बा? ना है 2 रुपये में कौन चाय है गुरु? हमरे यहाँ फैजाबाद मिलल भैया, 2 रुपया। फैजाबाद नहीं, कहवा लखनऊ मिलत गुरु। हाँ। चाहिए वाली पियाई। चाहिए बहुत महंग बताओ, एक वाली पियावा फिर। एक वाली न मिले गुरु। ये दो वाली बड़ी महंग रेट है गुरु। बतावा। हाँ? पियाई दे। अच्छा, तो वो 20 वाली जा फिर। 20 वाली में दे? हाँ। मैंने तो चाहिए तनी बैठ गया। हाँ? नहीं बैठ गया। बहुत देर होत गया, जाए क्या कवन दुकान यहाँ पे है यार, इतनी देर तो 2 रुपये वाली चाहिए कह देना यार। अरे काका, 2 रुपये में कौन चाय है काका? तो के साथ चटनिया मिले, समोसवा? अरे समोसा के साथ चटनिया मिले कि चाहिए के साथ है? हमरे हियाँ चाय, समोसा, चटनी दे दें 5 रुपया में, तू चाय निछाने दे। का काका, चाहिए साथ चटनिया खवैया है? अब चला भाई यार, फंस गए, का बताई हम। अरोरी दे या ना लौटाओ दे। कब पकावा था? कहाँ पकावत है भाई, तुसे प्रतापगढ़ गया यहाँ। अब तो? हम तो सुल्तानपुर गया ही। सुल्तानपुर कैसे मिला था? अरे 5 रुपया में चाय मिला था, समोसा मिला, चटनी मिला था। 5 रुपया में तो यही मिला था। हाँ, तो ये कै टन जमन दे या चाहिए हमका? बड़ी वाली दे। समोसा चटनी का है, बड़ी वाली दिखावा था। और नमक को बढ़ाओ तो मीठा। अब काले में जुठा दिन चाहिए हम। थोड़ा डाल दे। ना ही रहा दिया। प्रतापगढ़िया बहुत पकावा था बच्चा। कहाँ पे होती है? चल भाई भैया, जय राम भैया, जय राम। खूब लूटे रहा, चूतिया बने रहा। ऐसे दस ग्राहकी आ जाए सुल्तानपुर तो आ जाए, दो दिन कमाई पूरा होई गई। का करी काका? और का? कमाई क्या है? भले आज पैसा कमा भैया। गाड़ी घोड़ा है, हंसे पे देबै सौआ, या चुम्मा पे पंसौआ, हजारा देबै गोरी। अरे हंसे पे देबै सौआ, या चुम्मा पे पंसौआ, हजारा देबै गोरी। तू बैठ जाओ धरौआ, हजारा। का भाई, ये वो सौ अरे? हाँ। हमका धरौली जाए के रहा, बेटवा, कौने जाए जाए? कहाँ? अरे धरौली मौरिया हरिन खिया। अरे ऐसे जाबे सीधे पहुँच जाबे। अरे कै किलोमीटर पड़े? हाँ? कै किलोमीटर? अरे होए बस या बगलिए है ये, केकरे हियाँ जाए के बा? अरे रुसानिया में। ए, गरमा जिन। तू कहाँ जाबे? कहाँ हम जाबे? धरौली जाब मौरिया कियाँ। कौन नाम का बा? अरे उनका नाम है मौर्या। हमारी दो ही है मौर्या। चला फिर बेटवा घरे पहुँचावा फिर। चला। चला। तोरे कियाँ जाता है का है? हाँ, हमारा मामा है। तब यार गरमात है यार तू सब यार। भूल गए रहे, तार बहुत दिन हो गए देखे ना। चला बेटवा, चला। बगल ही हमारे। चला। मामा ने यार। दोस्तों, साथ खिचड़ी चली क्या यार? चुराया और आया जी पाछे से। तो चोरी करता है, तो बाबा को कौन? ये कहाँ बा यार? अरे बैठ। अरे यार। थक गई का बस एक। चलावा था, मैं थका है यहाँ। मार दे, उससे बता देते हैं। थक गई, बता दे, बैठे रहा। अरे गाड़ी वाड़ी ना आने यार, तोरे मामा की साइकिल लेके आ। अरे गाड़ी बहुत तेज है, चलाए न पाउब, बुढ़ापा मनई, 80-90 साल के उमर होइ गए, गाड़ी चले? चला, अब चला। ये का हुआ रे? अच्छा, हंसो करता है। बहुत बड़ा है गड्ढा बा गौना में यार। अरे तो का ये फर्श करवाई रहे गौना में? ए, खड़ रे, भाग, भाग, साला। हो का सप्लाई? का कहता रे? हमारे साइकिल का खोलता है? हाँ? हमारे साइकिल का खोलता है रे? अपने मामा समझा ले यार, मार दे। कहीं करावा। ये देखा हो, ये बस चोरी करता है साइकिल हमारे। अरे! हे यार, जा तू अपने घर बताया हो ना, मामा आवत है, सब तैयारी करे रहा, चला। हाँ बेटवा। हाँ। भैया घर आया हो? अरे अगवा चलबे तो कल आप देखाबो ना करे। चला देनु। अरे बाइक यही घुमा ही। कौन बाइक? या ही के मारा। ए, सटिया मारी, कौन सटिया मारी? अरे ये घुमा ऐसे ऐसे यार। हाँ, चल भाई, हम आता है, सटिया मारा। हाँ। अम्मा, मामा आइ गए। मामा आइ गए? खिचड़ी लेके आइ गए। खिचड़ी लेके? चला फिर पानी उनी पिया, ई सब बैठे। चला बैठे। हाँ। पहुँचा दे तो नहर वहर खोदा है बेटो, भाई ना। अरे, नाली है तो पानी जाए भी ना। कहाँ पानी जात है? वहीं खेतों में जात, नलको पानी निकलत ना। अच्छा। तो कहीं नलका होए ना। हमरे किहाँ, पिए थे वो तो सही। हमरे किहाँ सगरा, सगरा खोदा बा। अरे उधर बतावत ही। कहाँ खड़ी करी बेटवा? वहीं खड़ी करा। अरे हियाँ समय उठा के लइ जात पड़े हमका से एक ढेर दूरी, वहीं खड़ी करा। वह बैठी यहाँ सब। कहाँ? वाह, वाह। कांटा उठत ना बा हियाँ। अरे फर्श करवाई है, कांटा रहे हियाँ बतावत है, ऐसे ही खड़ी करा बस। का लाल पियर दिखाता है बेटवा बहुत? पियरा या पियरा। अच्छा, अच्छा। रुका रहा, बहुत वजन है। अरे क्या यार? खड़े। ये क्या यार, हमारे भैनवा डरा देबा तो सबे। आई, आई। रुका रहा, बिना हमारे हाथ लगा ना उतारी। लवंडी है तो सबे। गिरा दिया। हे। साइकिल खड़ी ना होती है, हम का करी? हमको गिरा देता है, हाँ? वो मैं तो ला, दबा दिया ना वो। तो करे कुछ, उतारा। कुछ देर ना। घरा वाले कैसे बांध दे यहाँ? अरे बैठे जा, पानी उनी पिया, हमसे उतार। और बहनी भले यहाँ? भले यही। और का हाल यहाँ? रहा। धान वान लगा ले हो? हाँ, धान वान काट उठे कि धान लगा ले। हमरे के लगे धान वान लागत है। ये सब गोहूँ बोआ था। तोरे से गोहूँ ज्यादा होत है। हाँ, गोहूँ। अरे यार, जब तू अरे, no, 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 no। अरे, मोरे राम, राम, रे, अरे। अरे, तू कुंटल लाए है का? लाया। वाह, पनिया है। जाए दे, तहाँ घपर, घपर, कई ढूंढनी मरद के लेके आए है। बड़े चील उल बैठी है, छतप का। अरे, वो चील ना होला। हाँ, यार, बहुत छोट लग रहा है। नहीं, मनई। अरे, मुँह, मुँह धोवा गया। निमना हमरे ना हो तो लावा खा ले। हमको दे दे। कई ढुनगुनी मारे जान लइके आया इतना गिरा। अरे बहुत हम तो कहे तो। आई देहा खिचड़िया तू सबे। ये तो तोरे प्रतापगढ़ जिले में बहुत चोर लागत है। ए, अधिक आधा चोराइ लेहन का। और का? खाली बात है। ढूढ़ियो गिला लेहन, चोरा लेहन, माँ जबियो झाल लेहन। चला ठीक है, जौन आए है, आए है, हमरे जौन आंसर में लिखा बा, उहे तने हमका मिले। पीली पनिया? हाँ? पनिया पीली? पहले हम पियब। अरे पिया दे, सबको पिया, सबको पिया। ले। का मिठाइयो चुक गया? ये नहीं खा ले, सब कहत रहे जिन खा। सुबेरे चला ही जोन होई गवा, ना खाना ना पानी। बिट्टी कह दे चाय वाय बनवावे, तब मम्मा ओकरी यहाँ लागत है। चाय पी है। बोकरी ओकरी लागत है? नाहीं, ऊँट लागत है, ऊँट। ऊँट? हाँ। भाई, हम तो वही भगत। हाँ। ऊँट के चाय ना पी, ना ऊँटे का, ना भैंसी का, ना गाय के। हाँ। हम बोकरी के दूध के चाय पी। भाई, बोकरी ओकरी नाहीं ना भैया, बोकरी बिचाई गवा। हाँ। भाई, सब बोकरी नाहीं बाटई। भैंस गाय बाबा। हाँ। हाँ। भैंस गाय बा। कालीन चाय बनवावा फिर। भैंस गाय की काली। हाँ, जौन पीने उहे पिवाओ का, चाहे नहीं, नहीं, चाहिए, चाहिए बनवा। राजी, राजी, हाँ? राजी। जब कुछ बना का करबे, पूछते यहाँ सबको। बहनी हमरे कहत यहाँ, बकरी ना, भैंस बा, हे बा, हो बा। हाँ, हाँ, बना दे। नहीं, गाय भैंस यहाँ, चहिया बनवावत ही, पी ले और बैठा, फिर भोजन अरे, राशन तोरे की अइले बता रहे हैं, टंकिया पे। हाँ। हमरे किहाँ 2 रुपये, 1 रुपये चाय बा। हाँ। तो वो चाय साथे समोसा, चटनी, अच्छा। चाय, अच्छा। सिगरेट 5 रुपया में। अच्छा। और तो सरवा निशान चाहिए, 5 रुपये ले ली। कौन जिला है यार, ये तोरे की? प्रतापगढ़। प्रतापगढ़ जिला है। करियक्का? नहीं, हाँ। ओकरे क्या छेनी दूध रहा है? हाँ। अच्छा, ये पीन ले तो का बनाई बिन फालतू के? पानी उनी पीन ले अपन। अरे, का करे, पनिया पिया जा फिर यार। का बर्फी उर्फी खाया? बिट्टी, चहिया बनाओ रे, लाओ अपने मामा के पियाओ। रहा दे अम्मा, पैसो बचे। दूध ना पिए, चाय बचे। बहने का दिया, चाय ला पिया, बहने का बार रहा दे अम्मा। रहा दे पिए के। अरे, 2000 के राशन लाए हो, का सब कम शर्म करा। आए, हम चावल होए, अब ला यह प्रेम से जौन मिले उहे बहुत है, ढेर होए चाहे थोर होए, उहे और सब भले हैं? हाँ, हाँ, और सब भले चोरी डकैती बंद किया है? हाँ, सब बंद है, लेकिन और सब माई बाबा सब भले हैं? हाँ, हाँ, और सब भले हैं। चला, भौजी हरे सब भले हैं? हाँ, सब भौजी हरे भले हैं। चला, ठीक है भैया। हमरे किहाँ बहुत लील घास आ रहे आवत है। हमरो किहाँ लील गा है, गाय गोरू बछरू सब छूट है। ए, पुजरिया का बैठिया छता पे? अरे मनई है तो मनई है? चश्मा पहले उतारा, चश्मा उतारा तबे दिखाए सही। चश्मा द्वारा और ना दिखाए। आई लग गई। मार दे रे। ए मामा, चला हो गया खाना वाना। खाना ना हो गया? हाँ। चला फिर। जा घरे। हाँ, जाते हैं। कहो, खाना ना किया, घर जाए घरे? हाँ। खाया ना है? का खाया यार? पर मिठाइया तो खाया। अब मिठाइया खाए पेट भर जाए, चाहिए पूछा पूछा, चाहिए ना पिया हुआ चाहिए, समोसा खाए तो का कहा जा घरे? का का लाया? करबे भैया, तोहर भाई ने यहन मामा से बहुत मजाक करबे करत हन। खिलवाड़े करत हन, मामा भाई ने कहे हवा। माँ रास्ता में मछरिया छोड़त रहे। जैसे भाई है मामा भाई ने, वैसे नहीं मजाक करत हन, जने हंसौआ करा। ढूंढी बा 2 मन, हाँ। 3 मन तिलवा बा। हाँ? तिलवा। 3 टन तिलवा? काऊ का? कहो तो समझे यार। बड़वारे घरे कहे तो तक नहीं, गढ़ा गुड्डू झोपड़ पट्टे मा घर ना, बड़े बा चार तल्ला मकान बना बा। चार तल्ला बाटे। वैसे मकान देख के बियाहवा किहे होते बहिनी के अपने। वो तो साइकिल दिखा दिया के तल्ला घर होए। अरे तब का लम्बरदार है, मैं 52 बीघा भोई, तो पता ना कौन 52 बीघा भोई बा, खंडक की माँ घर बने यहाँ। हाँ, बहिनी के अपने ले आया, ठेल दे है ही गड्डुआ में, बतावा तो कौन तल्ला घर बनवाए अब बस्तार खुदा यही ना बतावा। उबड़ खाबड़ गिरत पड़त कहाँ कहाँ बुढ़ापा शरीर 80-90 साल की उम्र हो जाती है हमार। हाँ? कै साल? अरे 80-90, 100 साल हो जाता है। चला ठीक है। अरे चाहिए होला पियउबे, ऐसे बतलवा रहा बे। चाहिए बनवा, चाहिए मंगवाउबे। हमसे लड़का ये है ना, 80-90 साल के बताई दे। बतावा। हाँ। 80-90 साल के बताई देहन, हमसे लहुरा यहाँ नहीं है। और का? झूठो बोला जिन भैया, अब तो नहीं तो मामा भाई ने दोनों जने लड़बे। 80-90 साल के ही। तो दोनों जने मामा भाई ने लड़बो करबे तू फिर। अब ये तुम्हारा चाय पानी ना मिले क्या? चाहिए मंगवाऊ? चाहिए, जा ला। लावा। जा ला, साल के जा, जा ले आउते। ठीक है, सब ले जा। ले जा, ले आ, जा मामा चाय ले आओ। अरे यार, ई का बा बे? तोका दिखात ना का? पानी पी कर, पानी। ए, गोड़वा पे? गोड़वा धोवे के रहना था है। का तो उसे बताओ तो हम भाई गोड़ धोवाई था। ले ले यार। धो दी। बड़ा नीलकंठ आवत है यार। हाँ? भाई ने के गोर धरे के चाही तो भाई ने मामा के गोर धोई है। लेके आ चाहिए जल्दी। तो सामान लेके आवा तहाँ चाहिए रे। कोई रोज लाता का? भैया कनो उठ थोड़ो वही, खाला होता हमें को घास को एक। तोरे किसके उठना टाटी ओटी? पी ले, पी ले, ठंडी के मौसम है, पी ले चाहिए भैया, तू पी ले। देबे न भाई। तसलाम चाह लेके आवा तहाँ हो। मामा भाई ने पीवे। मीठा मामा? ये भेज दिन हम। हाँ यार। ए, पेट खाली है, भरत थोड़ो आया। काल के निकरा भाई पहुँचा ही। पिया जल्दी चाहिए, मामा सबने विदाई उदाई ले चली। मामा खिचड़िया पहुँचावे, भाई नवा के विदाइया दे, मामा केतना खर्चा करी हैं। अच्छा बहनी, चलता ही हमारे। चला फिर भैया।